2 बिगहा त काटि दाएं उठा, जान लिया टेंशन खतम भवा। अब इहे 3 बिगहा बचा बा, इहो हाली हाली काटि लिया, दाएं वाएं के छुट्टी मिले। काटे रहू रे दखिनाही, का हमें लखाई लागे? जा बहिनी, एक तो मारे घाम के लागत बा, ऊपर से बुढ़ंचा कहती है हाली हाली काटा, हाली हाली। इहे मन कहत बा बहिनी कि गोहुआ के बदले बुढ़िया के मुड़िया उड़ाई दी छक्का से। मिल जाए छुट्टी, न रहे बांस और न बाजे बांसुरी। ए बहिनी, मुँह नाय बंद रहत बूढ़ा के, पाँय, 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 पाँय किहे रही है। ई गोहूँ फोहूँ काटे के नाय मन कहत हमार एकदम। एतना नीक नीक हमार हाथ रहा गोरहर गोरहर, कुल यही में छुअल उठत बाय, मुँह तौ करिया होइ जात बाय। बुढ़ंचा अपना त बैठी बैठी तमाकू खाती है मली मली। अब हमरे सबका हुरियाए जाती है, काटे रहा हाली हाली, काटे रहा। आ जराई जाए बहिनी, देह हमार बर जाती बा, ई गोहूँ देखी के। इने महुरा चुकतौ नाई ना, यही बाढ़ा जात बा, बाढ़ा जात बा। अरे मोरी मैया रे, अरे बप्पा रे, अरे का बताई बहिनी, बहुत जोर घाम लागत बा। अभी गोहूँ सोहूँ काटे के नाई मन कहत बा यही घामे में। अरे मोरी मैया हो, इहे मन कहत बा भाग जाई घरे। लावा बहिनी तिनची नाटक करी, तौने बुढ़िया हमका घरे पठाई दिए। हाँ, ये घामे में गोहूँ फोहूँ ना काटे के पड़े हमका। अरे मोरी मैया, अरे बप्पा, अरे दादा रे, अरे मोरी बहन, अरे मोरी मैया, घाम लाग गवा। अरे बूढ़ा, कहाँ है? आवा जल्दी, बेहोश होइ गएन हम। अरे बूढ़ा, आवा जल्दी। ई मोटकी का का होइगा भगवान अचानक? अरे अम्मा, बड़की दीदी बेहोश होइ गई, बेहोश। आही रे मोरी मैया, हमरी जान, घाम लागी गवा। हाँ ललका जीजी, बहुत तगड़े में घाम लाग गवा बड़की जीजी के। अरे गोलुआ के बप्पा, जा जल्दी उठावा बड़की जीजी का, लइके जा अस्पताल। अरे यका मोटकी का अचानक का होइ गवा? अबहीं त नीके सूके काटती रही गोहूँ। आही रे मोरी मैया हो, अब का होए? कालरा त नाई पकड़ी लिहिस मोटकी के? हाय राम हो, तगड़े में बेहोश होइ गई बड़की जीजी। ई बुढ़िया का करत बा बहिनी? काहे नाई हमका लइके जाती अस्पतालवा? लावा का दाई जोर से चिल्लाई तब बुढ़िया लइ जाए। अरे मोरी मैया, अरे बप्पा, अरे दादा रे, घाम लाग गवा बा। अरे बूढ़ा, हम बेहोश होइ गए हई। अब हमें अस्पताल ले चला। मोटका बेहोश हई है। अरे बहिनी, मुँह से बोलत बिया मोटकी, आ तब के कहत बिया हम बेहोश हई। ई कवन बेहोशी हुए दादा? अरे अम्मा, जनती नाय तै, नाटक बनाए बा मोटकी, नाटक। सोचती बा ऐसे नौटंकी कैली, जौने गोहुआ ना काटे के पड़े। नाय तही सोचू अम्मा, जे बेहोश होइ जात है, वो मुँह से बोलत है। हाँ भैया, एकदम सही कहे तै। मोटका नौटंकी करती है हमसे। कल्ले उठ के मोटका गोहुआ काटा, ना अब तहार कुल नौटंकी निखार लियब हम। अही रे मोरी मैया, कुल पलनवा चौपट कइ दीनी हमरे झिनकुआ का बप्पा। राम दे बहिनी, इहे मना कहत है कि इनका त पचासन गारी दी बिना गिने। अपना त मरता ही है यही गोहूँ खेते में, हमहू का मारी डावत है। उठियो ना मोटकवा बहिन, पसरी है उ गोहुआ पे। लदी लदी कुल गोहुआ का पेड़वा तूरी डावती ब्याई त मोटकी। अच्छा हे बूढ़ा, हमरे लागत बा घाम, हम जात हई अब घरे, ई गोहूँ फोहूँ हमसे ना कटाए। मोटका खाली तोहरन घाम लागत बा, और हमरे सब मनई ना होई? ललकी दखिनाही मनई ना होई, उन्हन के नाई घाम लागत? खाक ताई त नाई कहत हूँ मोटका कि हम ना खाबै। चार मनई का हिस्सा अकेले ठूस के बैठी जात हूँ। आ टहल करे के ताई, टहल करे के ताई तहार नानी मरी जात ही। कल्ले में हंसियावा उठावा और गोहुआ काटा, खड़ी होई के अंगिरा ना मोटका। हाँ त का एतना ऐंठत यहाँ बूढ़ा, काटत नाई है गोहुआ? बूढ़ा टूढ़ा नाही त। अच्छा हे अम्मा, का बा? अब तहार का घटी गवा? अरे अम्मा, 8 बज गवा, अब हम जात हई घरे खाना वाना बनावे। ना दुपहरिया में हम खाना वाना बनाउब ना। अरे बहिनी, खाना त जरूरी है ये बा बनावे का। काहे से बहिनी, बिना खाए पिए ये गोहुआ न कटी पाए। अच्छा ठीक है बा दखिनाही, तै जा, जा खाना वाना बनाओ। अरे वाह बहिनी, छुट्टी पाएन गोहूँ फोहूँ काटे से। जाई बहिनी खाना वाना बनाई छाहे छाहे। सबसे पहिले तो चलत हई बहिनी, चार ठो पकौड़ी छानब गरम गरम और चाह गरमाउब। पियब खाब मजे से पंखा चलाई के, तब वही लागे बनाउब खाना फाना। आही रे मोरी मैया, देखा बुढ़िया टुढ़िया के दखिनाही के घरे पठाई दिही। और हम केतना कहन बहिनी कि चली जाई, त हमें नाई जाए दिहिस बुढ़िया। अरे ये बूढ़ा बहुत दुई आँखी कराथिन, बहुत। दखिनाही त गए, चली अब हमहू निखरी कौनो बहाना मार के। ए अम्मा, सुनत है? अरे ललकऊ, का बहिरी है, सुनब ना? अम्मा, हम ई कहत हई कि जाई हम भैंसिया वैंसिया बांधी, अबही पानी वानी देखावे के होए भैंसियन का। कोयरा तो मान लिया खवाए नहीं न बिना खवाए उठ के। अरे रहि जा, तिनची और कटाई लिया एक आध पहटा, तबही लागे जा। एक जनी वैसे चली गई, अब तू चला भागा। भले, भले, भले ना जाए के पावे ललकऊ। ठीक बा बूढ़ा, रहै दिया, ना जाबै हम। मुला अब टाइम पे भैंस ना बांधे गए, त तुराई के पूरा गांव भर में पड़ाव मारे। हाँ, त तू ही जाए के पकड़ियो बूढ़ा, हम जाब ना। अहि रे मोरी मैया, भैंसिया तुराई जाए तब त बड़ा गड़बड़ होए। पिछली दइया तुरानी रही त बड़ा नकसान कई देहे रही, करियऊ का महुआ खाई लेहे रही एक बरिया। अब बहिनी ऐसे ही पेड़वो के तरा महुआ भदरान बा। राम दे बहिनी, अगर तुराई गई ना, त बगियवा भरे में नाची डाए। आ जेहिन के पेड़े के तरे महुआ खाए पहुँचे बहिनी, तेहिन दुई चार लाठी दे। आ आगी लागे जाए बहिनी, गाभिन भैंसी, कोई सत्यानाश होइ जाए। अच्छा हे ललकी, तै रहे दे गहुआ काटे का, जा भागु, जा भैंस वैंस बांध पानी देखाई के। देखियो बहिनी, देखियो, बूढ़ा का कैसे चूना लगा है। जानती है बहिनी, भैंसिया वैंसिया हम बिना उखावे बहिरियाए दिहन है, हाँ। खाली बुढ़िया से झूठ बोलेन है, जाए की ताई। अरे मारा बहिनी, यही तरह का घाम होत बा, के यही घाम में मरे? चलत हई बहिनी, आराम से बिछाउब खटिया, आ पंखा चलाए के सोउब खर्रहटिया। आही रे मोरी मैया हो, ललकी चली गई। देखियो बहिनी, देखियो, बूढ़ा का हमरे दुई आँखी, ललकी का पठाई दीही, दखिनाही का पठाई दीही, लेकिन हम कहन कि हम चली जाई त हमें नाई जाए दीही बुढ़िया। हे बूढ़ा हे, ई बतावा बूढ़ा, तू ललकी का पठाई दिहु घरे, दखिनाही का पठाई दिहु, आ हम कहन हमें जाए दिया, त हमें काहे नाई जाए दिहु? अरे मोटकऊ, दखिनाही खाना बनावे गई बा, ललकी भैंस गोरू बहिरियावे गई बा। आ तू का करे जाबू मोटकऊ, वलर के सुआवे? कल्ले में गहुआ काटा मन लगाई के, आ ज्यादा दिमाग ना लगावा मोटकऊ। भतार काटव, पटियैतिन में हरदम मरी जात ही। अरे मोरी मैया, अरे बहिनी हमार गति बाटे यही घरे। अरे बप्पा रे, एतना घामे में गोहूँ काटे के परत बा। रहा बुढ़ंचा रहा, अब सोझे अंगुरी से घिउ ना निखरे, अंगुरिया हमका टेढ़ कराइन का परे। चला बूढ़ा, आज कटवाए लिया जेतना गोहूँ कटवावे क होए। बिहान से मोटका नजर नाई है हियाँ। चला बहिनी, अब्बे थोड़ी देर में संझा होइन जाए, जवन कटवाए पाए कटवाए लिया आज। बिहान से भाग लिया नैहरे। हाँ, कटिहैं यही बूढ़ा टेंगरी पसार पसार गोहूँ। ई गोहुआ जू कई बवाल हो, कटियो नाही होता। ई गोहुआ जू कई बवाल हो, कटियो नाही होता। गर्मी से भवा बुरा हाल हो, कटियो नाही होता। ई गोहुआ जू कई बवाल हो, कटियो नाही होता। ई गोहुआ जू कई बवाल हो, कटियो नाही होता। चला अम्मा, आइ गए, चला गोहुआ काट। उठा भैया, चला काटा जाए, अब रह दिया सुहताई का। अरे माई, बड़की भौजी वौजी को बुलावा, तो हमरे सब उठिन जा। अरे दखिनाही मोटकी का करत बिया? हो देखा अम्मा, हम तो देखबै नाई किहन बड़की जिज्जी का। अरे बूढ़ा, की जान बड़की जिज्जी गोहुआ काटे चली न गई हुए। अरे बाटी तो मोटका जाइन लायक। घुसरी हुए वही घर में कुछ घुसुर मुसुर करे। और ना वलर के सोवत हुए मोटकी। दौड़ कौनो दौड़ बलाई के लेके आओ जल्दी। अरे अम्मा हो देखा, वह जाती है बड़की जिज्जी। अरे मोरी मैया रे, ये कहाँ जाती बा बिना बताए बताए? अरे कहाँ रे मोटकी, कहाँ? कहाँ ई बैग वैग लेके निखरी है? नैहरे जात है बूढ़ा, नैहरे। ओही रे मोरी मैया हो, देखा या कई मोटकऊ। देखत यहाँ बहिनी, कटिया एतनी जोर भदरानी बा कि मनई की छुट्टी ना मिलत बा बैठे का। आ ये मोटकऊ नैहरे जाती है। अरे बहिनी, गुस्से गुस्सा करब तई बुढ़िया जाए ना दे अब। कौनो दूसर दिमाग लगाई का? अरे मोरे मैया, अरे मोरे अम्मा, अरे बूढ़ा हमार माई बहुत जोर बीमारी बा। अब एक फोन किया रही, एक मारा जात है। हाँ, बूढ़ा बेराम है। अरे वही कलिहा रतिया का हम फोन कइके बतलान रहन, तो बढ़िया चंगी भली रहिन। ई अचानक से बीमार कैसे होइ गई? अरे बिलकुल तो बप्पा, भाई का फोन आइ रहा। हमार माई जिला अस्पताल में भर्ती हईन। अरे होई गवा। अरे, ये अचानक से कैसे बड़की जीजी का अम्मा बीमार होई गई? अरे मोरी माई! हाय रे मोरी मैया, जानो बहुत जोर बीमारी है का मोटकी का बूढ़ा। अच्छा, रुआव ना मोटकी, ना रुआव, रुआव ना, अब हम पहुँचाई थी तहिका। अरे मोरी बूढ़ा, जल्दी से हमका नैहरवा पहुँचावा, मोरी बूढ़ा। हे बनवारी बेटवा, रह दिया तू गेहूं काटे जाए। जा गाड़ी निखारा और झट से मोटकी के लेके जाए गने नैहरे पहुँचावा। का जानी कैसी है ये माई, ना कुछ होई जाए तो बेचारी मुँह न देखे के पाई। जाए दुई चार आखर बोल बतिया आवा। अरे बहिनी, लागत बा पलानवा हमार कामयाब होई जाए। चली बहिनी, ओढ़राए रही, नहीं तो इनके सबका शंका होई जाए। खड़ा होई के लखाना भैया, जा जल्दी जा। अच्छा ठीक बा माई, जात हई हम। रह जा, फोनवा लगाए के पूछ ली एक दाई कि कौने अस्पताल में लई गा हैं। अही रे मोरी मैया, अरे मोरी बहिनी, अगर फोनवा लगाए दइहें झिनकुआ का बाप, तब त अब कुल पलिये खुली जाए। अब काव करी बहिनी? अरे मोरी मैया! अरे झिनकुआ का बापा, जल्दी चला! जल्दी हमका लेके चला! फोनवा में रह दिया लगावे का। हमका जल्दी लेके चला! ना हमार माई मर जाइए तो हम देखायो का ना पाए। अरे मटका, बिना पूछे कहाँ लइके चली? कौने अस्पताल में तुहें पहुँचाई दी? अरे झिनकुआ के बप्पा, तू घरा लइके चला हमका, घरा। का करे घरा जाई मटका लइके तुहका? डायरेक्ट जिला अस्पताल लइके चलब हम। अरे रे मोरी मैया, अब का होई? रह जा, सरवा से फोन लगाए के पूछी कौने अस्पताल में लइ गवा है। Hello, hello. अरे भैया, हैबी दैबी में केहू फोन ना उठावत, जल्दी लइके जा मटकी का। अरे रह जा माई, पूछ तो ली कहाँ यहाँ कहाँ ना। हेलो। हाँ भैया, के बोलत है? अरे हम बनवारी बोलत हई, बनवारी पांड़े। अरे दमाद जी। दमाद जी? तू के बोलत हई महतारी? अरे गवैया चीन्हे नाय, हम मटकी का माई होई। का भा रे बनवरिया, का भा? अरे बूढ़ा जिला अस्पतालवा से बड़ी जल्दी लौटी आई। जिला अस्पताल से? अरे गवैया, ई तू काव कहत हा? कब हम जिला अस्पताल गई रहन? अब भैया का करे जिला अस्पताल जाब, जब भली चंगी है त? भली चंगी है यू? ई मटकी तो कहती रही कि अम्मा हमार जिला अस्पताल में भर्ती यहाँ। अरे नाही भैया, हमें कुछ नाय भवा बा, हम तो नीक सूख है, ई कौन बैठी है खटिया पे? अरे मोरी बहिनी, ई मटकी त जवन कला खेलिस हमरे सबके साथ। मटकव, झूठ बोलती रही कि हमार माई बीमारी है। हाँ, ई मटकी सोचती रही कि जाई नैहरे निकरिली, जौने गोहुआ ना काटे के पड़े। अरे मोरी बहिनी, अब का होई? ई तो हमार कुल पलनवा चौपट होई गवा। अरे मोरी मैया, ई गोहुआ दहिजरा पुतवा से हमें छुट्टी ना मिले।